यार, ये ठंडी मा जैसे आग जलाए के बैठो ना, तैसे टोला पड़ोसी या कोई निकरिहें और देख लिहिन कि कौरा बरत है, तैसे आए के बैठ जइहें। अरे, बैठ गयो तो ठीक है, लेकिन तो इनके हाथे में पता नहीं कौन खजुली हुअन करत ही कि वहाँ कौनो लकड़ी निकार के बहिरे रखिहें, कौनो उठाए के अंदर रखिहें, कहूँ पन्नी उठाए के रख दिया है, कुंचा जरूर करिहें। अब ई पता नहीं कौन खजुली है। और हिये नाई, चलो हाथे में खजुली है, ठीक है, उनके मुँहो नाई मानते भाई साहब। यार, उनके वह समय पर इतना ज्ञान आइ जाई यार, ऐसे ठंडी बहुत होए रही है। ई तो कहो आग जलाए रहो तो सेंक लीन, हाथ वाथ तो ठर्रि गए एकदम। कोहरा ई ऐसे लागत है 15-20 दिन तक परी। अतना ज्ञान आइ जाई उनके लगे कि जान पड़ता है कि मौसम विभाग कुल ज्ञान इन्हीं लगे पठाया है।